बहै पुरवैया झरै निबिया पाती, हमै जिन जगाया राजा निदियै में बाटी, हमै जिन जगाया राजा निदियै में बाटी। सोने की थाली में जेवना बनाए, सोने की थाली में जेवना बनाए, बहै पुरवैया झरै निबिया। ए, सुनत हो? का हो? आजकल बड़ा गाना उना गावत हो। हम गाना गावत ही तो तहार काहे छाती फाटत ह? चला अच्छा भाई, हमार छाती ना फाटत हो। हाँ। ई कहत रहे कि उ बड़के बाबू के बिटिवा जौन बहिन है ना, हाँ। उहे आवत है। अब काकरा मुँह उठौले आवत है? जब उनकर माई बाबू के जगह जमीन रहल, घर दुआर रहल, कुल बेच देहली, तब मुँह उठा के काकरा बदे आवत है? तब ना सोचनी, अब का यहाँ आवत है, का लेबे? कहिया लोथा गड़ल है का? का करबू? अब आवत बाइन, अपने घरे के इज्जत हो, इज्जत हो। पड़ी। तब अपने घरे के इज्जत ना रहल, जब बेच के चल गई, लोभल के, अरे, उ त बेच के जात हईन। ई ना सोचनी कि हाँ, एक बित्ता छोड़ दे, कहाँ आइब, कहाँ जाइब। इतना मया चपले रहल। देखा, जे जैसन करी वैसे पाई। हमरे सबके घरे अइहैं, जौन नमक रोटी रही अपन खइहैं, दू एक दिन रहिहैं, जइहैं। इतना हमरे ना बढ़ल कि हम सबके नमक रोटी खियाई, ओन आपन चिन्हनी, हमने आपन ना चिन्हली। और ई ना सोचनी स्वामी राजा नैहर तियागत है ला, इतना लालची, उनके अंदर लालच आ गयल। अरे खेत बेच देनी, बगीचा बेच देनी, कम से कम घरवा तो छोड़ देले होती। अरे बहुत समझाए, बहुत समझाए कि राहे दहो, घर दुआर हउए, कभी कदाब अइबू जाबू, केहू भैया बाबू के देहले रहबू, तो तोहार बुढ़ाई तक तोहार मान सम्मान करी। जानत है, बिटिया बुढ़ा जानी, नैहर ना बुढ़ाला। बात तो सही कहत हो। सोचनी हमार सफर जाई, लेकिन केहू का सफरल ना है कि सफर जाई, इतना सोच ले है। सही कहत हो। हम तो देखा, हम न करब। ये देखा, हम तई जात ही बजारे। का करे जात है बजारे? अरे जात है, कुछ दाल साल ले ले आई, घरे में हव नहीं। जवन हा तवन आलू पियाज का सब्जी बनी, रोटी बनी, खाए के खइया नहीं जइया, बहुत नहीं आसान कइ के गइले, हमरे पे कोनो पूड़िया पखे हा, खीर पनीर कुल बना बना खियाई। नहीं, हमरे घरे के बहिन बिटिया है मार। अरे बहिन बिटिया है, आज अइहैं जइहैं, लेकिन तनी गलती कइले बाइन, इतने बदे बोलत हऊ ना। उ गलती करे चाहे सही करे, ऐसे हमसे ना मतलब हो, लेकिन अगर उ आ जइहैं तो हमरे देखा हमसे बुरा कोई ना मिली। अपन तू करे करवाया, हम ना जानिला। चला अच्छा ठीक हो, हम तई जाई जौन हो भैंसिया धोए दे, हाँ, और कुछ बनौले उनौले हऊ कि खाली सबेरे से झड़ुए मारत हो? ऐसा ना, छोटकी से बोला के ना कह देती कि दाल चावल सब्जी रोटी बना दे। अइया वो लोलिया, इतना नहीं हम मार लोझा देके गइलन कि ना बढ़िया बढ़िया खियाई। छोटकी के जिन बताया कि जौन हो दीदी जौन हो कुल आपन जगह जमीन बेच के चली गई। काहे छोटकी का कनवा फूटल रहल, गाँव पूर मर गला, छोटकी ना जानी? चला अच्छा जाए दे, जानत होई, जानत होई ना, तू अपनी तरफ से जिन। नहीं, अपने तरफ से ना बताई। चली उनके हम सुता के खियाई, हमरा इतना ना रुपया है। इतना बोले लू नहीं, इतना बोले लू। इतना ना बोली ते घरे ठिकानो ना लगल होत। कहिया अब लग ना गए लो का जानी कहाँ का कहाँ। चल अच्छा जा, और कुछ बनौले हो कि ना? कह दे दाल चावल सब्जी रोटी बनवा दे छोटकी से कह के। अरे का पूड़ी पखे बनाई का? तो हमहू के देबू कुछ नाश्ता पानी? जा भैंस धो के नहा के आवा, मलिच घेरले रहला, नहा धोवा ना गोड़ धोवा, खाए जइबा। अच्छा जाती, हथवा धोले त हई। हथवा धो नहाइबा ना का? अरे का नहाई, इतनी गर्मी परत है, नहात ही पसीना से भीज जात है। ऐसा कर ना, रजाई ओढ़ के सुत्ता, गर्मी पड़त है, रजाई ओढ़ ला। अरे भगवान, कै दा नहाई हम? चला बैठा, खाना दे देती, चला। हम जात ही, अच्छा भैंसिया धोई के आवत है तो खनवा निकाला तू। ठीक है, जा। हाँ, जात है। आज बहिनी वाला हो गई, आज मया हो गल। वो बहिन जब कुल बेच के चल गई तो ना बहिन वाली बनलन, ढेर का तुका बनलन, छोड़ा हटा। बहिनी वाला हो गए ना, कहत है ना आवत द, आवत बताइब, तब ना सोचनी कि हम बेच बिकिन के जात हई तो कहाँ आइब, कहाँ जाब। या बहिन, अब नैहरा का उनके शौक चढ़ गल है। बताओ, उतना बगीचा बेच देलू, खेत बेच देलू, घरवा तो कम से कम छोड़ दे रहो तू कि आदमी कहीं से आवत अपने घरे में रहत। बताइब ना, आवा, उन्हें बढ़िया से खियाइब हम, कितना बढ़िया से खइया पता चली इनके। का दीदी, का करत हऊ? का करत है, बस बैठल है। आवत है एक जने औरो। के? अरे जवन है मीरा। उ का करे आवत है? आवत है नियम रिश्तेदारी करे, नैहर करे आवत है, नैहर जतावा आवत है। जब कुल दे ना है तो दूसरे के बेच ना है तो का कर दे ले ना? तौने पेन कहना ना जानत ह। हाँ। अरे हम जानी ला, हमें बगले वाली चाची बतावत रही। तब जे जैसन बोई वैसा काटी। अगर बो के गई तो काटा बदे आवत है ना, सब कहबा करी ना, काहे ना कही? बतावा, अच्छा ई बताओ छोटकी, ई ना सोचनी कि उतना खेत बेच देलू, बगीचा रहल ऊ बेच देलू, सही बात है। और जगह जमीन रहल बेच देलू, कम से कम घरवा तो छोड़ देले हो तू। सही बात है। तू घर दुआर बेच के गइलू तो कवन मुंह लगा के आवत हो, तोरे लाज ना लगत हउआ? यहाँ आवत हो? यहाँ आथिन देखा। आवत है, देखा ना, ना है ना। एक जन फुकौनू जौन कहतन कि अरे जाई दाल उल ले आई, बढ़िया से बना दे। के, भैया? हाँ, वो नहीं, बड़का तो दलिया बहिन। चूरा के अपना खियइहैं। जब रोवत हन, अरे हमार बहिन के, चच्चा के लड़कियों के ऐसे कइले, तो तब अब बहिनी वाला हो गई ना। आज आवत है नी, हाँ, भौजैया के लगवा थी, चच्चा के बाइन लड़की, उनके ये सोचे अपन एक आध दू बिस्सा छोड़े के चाही ना कि केकरे में आए, केकरे में खाब, केकरे में पियब। वही बतिया है ना। उहा दे देलो तीन, हमने के दे देलो तीन जमीनिया। जमीनिया अरे कुल बेच देले तू, घरवा तो छोड़ देले हो तू। घरवा छोड़ नहीं तो जमीनिया अगर दे देले तीन तो का हो जाए? ऊ का जमीनिया दे, ये तो ओकरे अंदर लालच इतना हुआ कि पूछा मत। आई तो तू देखू ना। आई तो कुल लेबा करी। के दे ई एक बित्ता लुगरियो ना दे, बहुत और तू लुगरी 10 नेकी बजे हम खाना ना बनाई बनाई ना। तेल बुकवा। हम वो नखरा बनाए सुत्ता देखा बनाई हो नहीं, खिए हो नहीं, बना के बिना खइला जाई। चल ठीक है, जो दाल चावल सब्जी रोटी बना दे, अगर कहिए तो कह दे सब्जी उब्जी ना। ठीक है दीदी। ठीक है, जो। जा बना दी दीदी। हाँ, जा बना दे, हम जाते गोरुआरे। ठीक है, चली बना कोवर पानी ना दे, आवत है निया बड़े नेकी पर, इनके चलो खाना बना के पूड़ी पखे देबे। इतना तो अपने हम ननद के बेचारी के ना करत रहे, जितना तोहार कइले रहे, लेकिन जब तू हमार ना भइलू तो केहू के ना होबू। देखी, कौनो लौकत उकत त ना बाटिन, इज्जत भाव करी कि न करी, बड़की तो बड़ी चर्चा रही बाटे, पता न छोटकी के त बहन देखले ना बाटी। हम बेच बिकिन देली, कम से कम घर दे देलो तो कुल इज्जत खातिर बा हमार करे होतन। हमार लगत देखा करेला कि ना करेला। सिमवा के तो जानत है, सिमवा चर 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 करी, अब छोटकी पता न कैसे वही के बहकाइब, फुसलाइब, उहे इज्जत भाव करी। ए बड़की तो कुल बात जानत, छोटकी तो कुछ ना जानत बाटे कि हाँ बेचे बिकने बाइन, का करे बाइन। चनी देखी त लौकत ना बाटे, चनी ते देखी त कहाँ बाटे। अरे बहिन बिटिया हैं, अइहें, दू रोटी खइहें, अपन दू दिन एक दिन रहिहें, जइहें। अरे मेहरारू के जात हेउ, का बताई, अब उनका गलती कइले बाइन, तू गलती जिन करा, हैं? का जरूरत है जौन हो केहू के कहे के कि आवत हैं तो उन्हें देख लेब, कैसे कइ लेब, हैं? अरे भैया, तू यहाँ बाटा? अरे पालगी। खुश रहा, खुश रहा बेटा। और बहन, का हाल चाल हो? कुल ठीक है बा भैया, और आपन बतावा हाल चाल? अपनो कुल ठीक है हो, हाँ। बीतत बा एक और लड़का बच्चा कैसे हैं तोहार? सब मजे में हन। सब बा, पढ़त लिखत बा? सब एकदम ठीक ठाक हन। हाँ। हाँ, और तोहरे ओरी का होत हो? हमरो ओरी कुल हाल चाल ठीक बा भैया। बहुत दिन के बाद लौटलू हो बहिन। कहे है चली तो लोगन के अब न हम तो खिलाए बोलाए है तो मया लगत है। अरे भाई, लोगन के हाँ। देख आई। तोहें आवे जाए के चाही। हाँ, ऐसन त ना हो कि हम सबे तोहें न पूछब। हम सोची कि नाराज उराज हुआ तो यही नाते ना आवत रहे। नाराज भाई, तोहार जमीन रहल, तोहार घर रहल, अपन बेच देलू, बिकिन देलू, तो मन हम सबे का करब? हैं? आज तोहरो मान ले का के भाई रहल होतन, तब थोड़ी बेचतू। सही बात भैया, तो हाँ। थोड़ी बेचीला, लेकिन अब बेच देहे, बेच देहे। चला, अब तू लोग आवा जाल करा, हमरो के, हमरो अरे, काहे ना आइब जा? ताना मेहना मार चलो, नैहरो ना कौनो मर गल होन कुल का, हमके हमरे मुँह से ससुर भाई हैं, हमरे चचा के कुल हैं। भाई, उ तो कहबे करी हैं। मनई आजकल कहबे कराला, जनते हऊ। हाँ। का करी भैया, अब दुल्हनिया ना लौकत है। बोलावत है, का हो, सुनत हऊ? हाँ। तई से पानी उनी लियावा। चला, ठीक है। का, आवत है। का करबू, इतना काम धंधा रहाला, हाँ। हैं? यही में गोरू चौआ लड़का, उन्हन के नहवाई धोवाई अब भेन कैसन तो नौकरिया बचा भैया? अरे भाई, हउए नौकरिया। हाँ। नौकरिया के भाई कौनो कमी ना हो। हाँ, तब से तो हम दीदी गोड़ धरत है। खुश रहा बहनी। और दीदी बढ़िया बाऊ? हाँ, ठीक बा। तू बतावा और हाल चाल बहनी? ठीक है बा हमार। और बताओ दीदी, कैसे चललू है? आए हमके घूमत रहे भैया, एक याद आवत रहे, एन्ने के बहुत खिलाए बोलाए रहे हैं, तो हमके चल देख ताकि आई। सही बात, खिलौलू बोलौलू, अगर आपन भाई रहलो, तो ऐसे थोड़ी बेच के जैतू। अरे बहनी, बेच दे, तब ई कौन बेचे कुछ देखला? ना। तो ए, का झूठा तू बोलत हो? का भाई, हम पानी सानी लियावा, जौन हो बहन के पानी सानी पियावा, हैं? लिया के तोही पिया दे, तो अब फुकरे बहिन वाला बनल है, त भगवती के लिए। लिया आवत है हो, काहे न लियाई? तैसे आप घामे में आइले, जुड़ा ले होता। अच्छा, ठीक है, जुड़ा ये बहिन, तैसे हम आवत है, हाँ? जा भैया, जा। को? तैसे जाता कने देखा लाइन होता, तैसे हमर से बुलवा चालू कर दा। ठीक, हम जाते सब चालू कर देब, टंकिया भर जाई। ठीक हाँ? है हुआ। हाँ, हम जाते हैं। को दीदी? हाँ, बोला। कौने रेट में बेचले रहलू जगह जमीनिया को? अब बेच देली, अब का कुल तुरंत बताई दे। तो घर दुआर बनवा लेलू? तब का न बहिनी, ना आए, अपने बेटा को नौकरी में दे दे, बिटिया के बियाह करना है। अच्छा, खत्म हो गए। हाँ। सही है बात है, खत्म तो हो ही जाई। सोम का धान शैतान खइबा कराला। का, कैसन सोम का धान? नाही, जैसे कहते, जैसे मतलब कि भाई अब यही दिन रात बदे बा ना। कहला अल्लाह जुटाओ घरी घरी, खुदा के ले जाए एक घरी, तो सही भर। जैसन कैलू, वैसन पैलू। चला ठीक है दीदी, तब बैठा, तब जाई, तब कुछ तई बना वना देई। कैसन बड़ी ऐठ, कैसन ऐठ ऐठ बोलत है दुल्हन? नाही दीदी, हमरे का हिम्मत बा ऐठ के बोलब का? केहू तरह का अपने नैहर का बेच बाच के आके यहाँ ससुरे में थोड़ी बाइला। अरे अपने माई बाबू जो शादी तो हमरे भाई ना रहे, तब हमरे बाप के हिस्सा बेचे रहे का, तोर हिस्सा बेचे रहे? देखा दीदी, बुरा मत मानू, नैहरे जब तक माई बाबू जिए ना, तब तक नैहर रहला। हमने तो चच्चा पित्ती के बाई, आपन तो ना सग बाई के तार आरती उतारा। अरे तोहे के कहे तू हमार आरती उतारा? जिन उतारा आरती हमार। हम भैया के अपने मुँह देख के, तोहे थोड़ी देख के आए। हाँ, तो भैया के चाटा, का करे के बा? भैया तोहा चाटा, तू भैया के चाटा। का करे? चटबे करे, तू तो आम के घरे वो तो का, तोरे तो विश्वास परी जाई। हमरे का विश्वास? देखा दीदी। रे, हकीकत बड़ी निक रहल है। नहीं, नैहर, देखा, नैहर बहुत बनौले से रहला, बिगड़ले से ना होला। तोरे मती लूट पाट के लेके चल जाए। का तो हाथ लूटे है ला? का भल हो? कैसन झगड़ा करत कुछ दीदी? नहीं, झगड़ा ना करते, केर के मुँहे लगी बहिनी। हाँ, हम सही बात जाती करते। काम करे। कहाँ जात हो? चली गोरुआरी ओरुआरी। अरे पानी ओनी देता। छोटकी है। एकरे बियाह तो पूछबे ना कैलू कि पूछा। चाची रहिलो तो हमार तो बड़की माई तो पूछे होत ना। हाँ, बड़की माई रहती तो ई करमवा ना केलो, तू कुल ना बेच बाच के चल जइतू। करमवा के बड़ा तोरे तकलीफ होई है। ए दीदी, दीदी हो। का? वो छोटकी बिट्टिया वाली हन हो। अच्छा, और सरोजा के हइन? हाँ। अच्छा, चला, अच्छा, ठीक है, तब जाइतू, तब हम जाइत है पनीर उनीर भैया से कह ले आवा। हम मंगा ला पनीर उनीर। चला, जाते तनी पनीर मंगा ली, ठंडा उंडा, समोसा उमोसा मंगा ली। कुल मंगा ला, ए दीदी। ठीक है। अब दादा दलिया भेदूर दिया के पकौड़ी बना के सुबह तई कचौड़ी बरा। जाते ठीक है, भेज देते ला। ठीक है दीदी। अपने पे इतनी आदर, हमरे बदे पनियो ना पूछी न को। का बोल, का कहलो दीदी? मिली गइल हलवाई के, ई बताओ, हमरे मुड़े वारे चढ़ के बैठल बाटा, हमरे कपारे पे। हे दीदी। का बोल? और ठीक हऊ? हाँ, ठीक है। चला, बढ़िया रहा, जा अच्छी रहबू तो और बढ़िया रही। हे देख दुल्हनिया, तोके एक बात बतात हई। बताओ। बड़की जौन है ना, बड़ी नाराज हिया। का कहत रही दीदी? अरे, का कहत है? ई देखू, इसे बच बचाए के रहू, नहीं तो उ चुप रहा, चढ़ावा बढ़ावा मत। हमें पता है कि तू जमीन बेच देले कुल। अब जमीन बेच देले बहिनी, ओके तू का जान, तू तोहार कुल तोरे भतारे के जिंदगी भर राखे रही, लोग कमाई लेत रही है। तोके ना पता? चुप रहा। चुप कर रही, कम तीन दिन जानू एक ही तू। जब तू आपन ना भइलू, दूसरे खोबू। ऐसा ना ना, तू अपन पानी दाना करा, आराम करा, खा पी के, और तई हम बहिनिया आवत हो छोटकी हमार। हाँ। तई जाती ओके बजरिया से। चला, अच्छा भैया, वहू से भेंट घाट हो जाई। हाँ, वे आइल हो, अपन भेंट घाट हो जाई, तई सर सामान ले ले आई तई बजारे से। हमर कुल पनिया ना पूछे तहन में है। अरे दे ये छोटकी हौ ना। छोटकी दे तोरा कपारे चढ़ के बैठी बा। पढ़ल लिखल है, शहर का हौ ना। अच्छा। इन्हें छोट बड़ा ना बरौतीन। हैं, यहाँ ससुर भसुर वाला सिस्टम है ना हो। ये तो बड़की माई होत ना, तेने एक दिन का ठेकान न लगा देत घरे। अरे, जब बड़की माई रहल हो, तब एको घंटा वो न रुके देत। हे देखा, यहाँ जौन हो, जेठ बड़ का कौनो कदर ना हो, सब एक समान, सब मिलजुल के रहल। अब जेठ भाई समान रहलन, हमार भैया है, नहीं कैसे कह देलू दीदी? तो आँख मत खाओ, देखो तो आँख तो मारत है, देखो तो। अरे, का बहिन, तब दिमाग का सही ना होगा। मजाक करत है। तो चमकावत है, देख ला भैया। अच्छा, हम जाते हैं, सामान लेके आवत है, जल्लू। आय हो मैया। ए बहिन। अरे, इतने से लिपस्टिक लगा के दिखावत है ते? ए बहिन, हे, का भैया? हम तई जाते समनिया ले तू लगा के अपने भैया के देखा तो हम ना दिखा सकीला। अरे, तो हमारे बाल तो शादी ले, तोर में तो चमकीला। लिपस्टिक पोत के भाई के दिखावत हो, भैया भतार हन का? हे बाबा रे, तै कैसन है रे, कौआ अरे सही से बोला। कौआ हकनी है एकदम तै। ये भगवान। अच्छा ये दीदी, हम जाते कुछ काम करी, ठीक है? पानी दाना जिन पूछत जाओ, खाली सुना, काम करत पानी जाओ। ना ये दीदी, कुल अपना घर समझा, चला घरे, आ तई चला कुछ काम कर लेल जा। ए बहिन, तोरे लाए ना हमसे तू काम करवाइबू? अरे तो कम से कम ना ढेर तो उ कूलरवा साफ कर। चला घरवा में चला, उ पानी उनी पी ले, चला आराम कर। पानी पियत हो, हम तो कहले वो कूलरवा साफ कर देने, गंदा रहल है। चुप रहती, अपने घर की इज्जत हो। चला घंटा दीदी, इज्जत हो। चला बहिनी। चला। चला। तोसे नहीं तो हमार बड़की है। अच्छा, निकल बड़किया। हम वही के खराब जान को नहीं। बड़किया छौकी, बड़किया छौकी समझ में आई। जमीन बेच के आईनी नहीं, चलो चाय बड़की माई के घरे आवा। हे दीदी। ये सुन, का? खाली होके ना ले चलते घरवा में मालूम, बिना लाइन, बिना बत्ती के बैठा देती ला। ओही में रही। और का? मार गए। हम पागल समझ रहे का? कुल बेच देनी, जगह जमीन, घर दुआर, अगैचा बगैचा, इतना तक गैया, भैंसी, मशीन, हसुआ, खुरपी कुल बेच के गईले। तो कायन कहाँ रही हैं? सही बात। कहाँ रही हैं? कुल ढो ढो के यहाँ से लेके गईनी। सही बात। भर लेली, तेना चलब, ऐसे इनके दुर्गत करब कि भाग जाई, हम अपने नंदिया के खियाई पियाई, इनके ऐसे देखा देखा नंदिया का तरसाई। अपने नंदिया के इतना इज्जत करल जाए कि समझ में आई। हाँ, तब जो ये खुद शर्मन भाग जाए कि आज ई करतब न करले तो काहे हमरो इज्जत होता आज। ठीक है दीदी, चला। चला। चला कुछ काम करल जाए। चली गइन बैठाए के, ना पानी दीन, ना दाना दीन। अरे हरजाई कुल हईं, एन्ने के तो जरन हो गल बेच देहे, त एन्हन के दे दे, लेके बेलसे होतिन तब नीक रहल होत। एन्हन के पानी, मनई बेगाना के घरे जात है, वो पानी दाना दे देत है, परजात के घरे जात है, तो वो पानी दाना दे देत है। एन्ने आपन हईन, अब कभो न आइब, एन्ने कभो इज्जत ना करती, एन्ने के का आवे? चली जब आवत हन भैया, उनसे कहते चली जावे। एन्ने के रहबे न करे, एन्ने तो कंडाइन हईन, कंडाइन जौन घर आन के घरे के, तो एन्ने का जाने। अरे भैयवा तो हमार चीन्हत बा, बोला चाहे जिन बोला, कुल हमार भैयवा तो हमार मानत जानत बा, जे हमार बा। एन्ने तो जैसे तो हम नरक मचे, बतावा। कहाँ कुल गइन? हाउ कौन आवत ह? सरोजा आवत ह का? पालागी दीदी। खुश रहा बहिनी, दीदी, आई। तू कहिया आइलू हो? अरे बहिनी, भैया 1 घंटा होत है आए हैं। हाँ। तो आइलू, चला अच्छा बहिनी, भेंट घाट हो गइल, तो हम कहिए देखे रहे। राहु ने? हाँ। बहिनी, तो उ दोनों मिली पनिये दाना ना पूछत है। भाभी लोगन का? हाँ। कहाँ गइनी, लौकत तो ना है। कहाँ जानी कहाँ गइनी, कुल हम कहले चल दीदी घर में बैठा, बैठा के अपने पता न कहाँ कुल चली गइन है। अच्छा। तब रहा तो हो, दो चार दिन रहा, दो चार दिन हमहू रहा, दोनों जने संगवा रहल जाई। ए बहिनी, उन्ने बोलता नहीं का रही, चल अच्छा तू कहा, तू तो रही जात है ला। हाँ। घरों हमरे नाती पोता कुल हवन, उन लोग देखा ताके के चाहे। हाँ। कि ना देखा ताके के चाहे। अब कब तो भाभी लोग कहाँ गइनी? का जानी कहाँ दोनों मिली, दूगो दोनों है। तो खाना बनावत हो। पता न कहाँ गइनी, मैंने पानी गिलास देबे ना, उन्ने खाना का बनाई है? हाँ। कहाँ गइन कुला? कहाँ जाने? बुलाई का? बुलावा, बुलावा। भाभी, ए बड़की भाभी। कहाँ जाने कहाँ गइन? लौकत ना हइन। भैया? भैया? भैया के ना बाजार। अरे बिट्टी, आ गइलू? हाँ भाभी, आ गइली। खुश रहा बहिनी, मस्त रहा। कैसे हऊ बहिनी? हम ठीक है भाभी। ठीक हऊ? अकेले अइलू, फोन कर दो तो गाड़ी भेज देलू भैया के। नहीं, कल का फोन करी, घाम लगत रहल है। तो पानी नहीं छोटकी पूछले? नहीं, कतो तो चला, चला तो पानी नहीं पियाई, चला, चला घरे में। चला यहाँ अइलू इतना घामे में, बेना ओना पता नहीं, लाइन कटल, चला घरे में कूलर चालू हो, चला यहाँ से। चली? हाँ, चला। उनके का लगवाऊँ? चला। चला बहिनी, चला। बैगवा ले ला, बैगवा कहिया रखत हऊ। चला। हे बहिनी, ओके लिया के चल गइल, हमें कुछ बना कैले सिया। ए त ना भेदभाव अपने, सही बात है, ये कल आपन भौजाई कनियो हो त पूछत ना। ले आओ, पानी पी ले। ए बहिनी, हमें छुच्छा पानी थमा के चली जात बाटे। बतावा, एकर देखा, आपन हो त जरूर पूछत, बेगाना बेगाना रही हैं। यही बिना दुनिया झंखल है कि हमरे कनो कोतड़ो तौ दुआरे हम जाई। पानी देहे, इनकर हम पानी पियब, पानी लेके आई रही। को हे दीदी, तोरे इतना हिम्मत हो, गिलास फेंक दे तो अगर टूट जाए, फूट जाए तो देबू लिया के? का छुच्छा पानी में कुछ ना दे, छुच्छा पानी दे रही का बजे के जमा रहे तवन दे? तोर जर गल, सुलुक गल, तोर आग लग गई। जब तोहार जर सुलुक गल तो हमरो जर सुलुक गल। हमार का जर सुलुक गल ले? काहे ना? अरे मोरी माई, जब इतना ही लिखा बा दूसरे में बड़ा नगद आयल है, अब पानी पिए तो सोचा तो जली नहीं है, पानी पी ले। ए रमेश भैया, तू आवा, हम चली जाई, चाव, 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 चाव भैया आवा, रमेश भैया आवा, इनके के बहुत कुछ कह देब हम, बता देत हई। ना गिलास आज मत फेंकू मत, गिलास टूट जाई तो लिया के देबू ना, एक खे। ताकत से खाए मत जाओ, का खाबू का ताकत? अरे मोरी माई, हम बड़ा भाई काली काली हमरे पे हाथ छोड़ा था। अरे मोरी माँ, बता। तार करतब ऐसन हम, तब हाथ छोड़े है। गिलास हमार फूट जाए, लिया के देबू ना। हर दो, हर दो मार वो गिलास खींच के, हट, भाग, भाग, भाग। हाँ, तब मारबे के ऐसे से मुँह फूट के फूल जाए। कुछ मिलतो ना। हट, हट, भाग, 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 ये भाग। आलिन, आलिन इनका माई बाप ये सिखाई भेजे, जाए नंदे के सासू के मारू झोंटा उपार के, कुकुर नहीं त। वह घींच के मारब गिलसवा, मौजन तान तान देखावत हऊ। जा, आज तुम्हार भाई, हम चली जब, अब रहबे न करब हम यहाँ, भाग। हमार लड़कन कहत ना माई त जिन जो कुल इज्जत न करिहन तो, लेकिन हम लड़कन के अपने बात नाई माने। लड़कन के बात मानो तो कतो कुछ भइले ना होत। अपने बहिनी बिटिया हो, सिमवा देखा, ऊ लिया के चली गईली अपने नंदी, कैसे जान मान करत बा। कनवो डरिया तो खजुआ का भल ले बहिन? अरे भैया, छोटकी हमें मारत है तोहार। अरे जाए दे बहिन, हे देख का करबी, ई सब दूसरे के घरे से आइल बाइन, हाँ, ऊ तोर दर्द ना समझिहैं। भैया, हम तोहार मुँह देख के आए, जाने जैसन के तो अइले ना होई था। अरे जाए दे, हे देख का करबी, हे देख, ई उहे तनी से गलती कह देल बाई कि जगह जमीन रहल कुल दूसरे के बेच बिकिन के अपन चल गइलू, हाँ। आज अगर घरो दुआर छोड़ले रहल होतू, तो अउतू तो अपन अपने में घरे दुआरे में रहतू, हर चीज रहल। भैया। हाँ, और बिना समझले बुझले अपन काम कैलू। अब जाए दे, हे देखा, चला हम तोहर पानी दाना करावत है, और रहे तोहार वाली तो ज्यादा नाहीं बोलो, सब जन रखे लियाल हुआ। ये कहाँ छछुन्नर से पकड़ लिया आया? परदेस क हउवे, छछुन्नर तो ऐसे करत हिया, रेंगत हिया। जाए दा, और सुना पहले, चला आवा तो हम पानी दाना कराई, और उन्हने के चक्कर में तोहार छुच्छा लिया ले पानी दे, हम गिलसवा फेंक दे, वो गिलसवा लेके ले मैं उस मारे सी है। अरे बप्पा रे बप्पा, हम का बताई, इतना ओकर मन बढ़ गयल हो। मारे से कल चले जाओ ना, नटई चाप दे, मरी जाबू, खत्म हो जाबू। जाए दा, कुल बलकुन कहत रहली ना कि जेकरी के यहाँ बेचले हइन, जातिन गान वही के यहाँ रहा है। अगर बे तो तोलन से नगदा इज्जत के लिए, जैसन तोलन इज्जत तार मेहर करत बा इज्जत। चल बहन, जाए दे, आओ चल तोके पानी उनी पियाई, आओ। तो है कितना तोहार सेवा करे, चला जाए दे, चल घरे जाए दे, हम अपने घरे जा भैया, हम ना रहब। अरे जाए दे, नहीं। काल बाटे कि आपन आपन होने, आपन भाई बेचारा दाना पानी कराए से भौजाई पूछबे ना करिन है। अपने खून के खून होने तो आन के घरे से आलिन। एक ठे बहिन आइलू, वो पूछे से दीदी खैलू इलू कि ना खैलू। एन्ने तो ऐंठ के छुच्छा पानी देती ना, और गिलासे गिलासे मरतू बा छोटकी। वो तो और हम रे बप्पा रे बप्पा, कभो नहीं आइब यहाँ हम। एन्ने के ना आवा लायक ना, एन्ने पानी पूछे, ना दाना पूछे, भूखा छपटियात बाटी हम। का दीदी, खाना ना खैलू? हाँ बहनी, खाए। सही में? भैया देहे से खाए है, उन्हें तो पूछबे ना करी दोनों मिली। तो कुल देही ना? हम तो खाना खा गइली। तो के देहे से? भाभी लोगन। भाभी लोगन तोहार, तोहर पूछी ना तो भाई वो तोहार है न, उनकर है, हमें बेगाना कुल समझत ही न। कैसे निमन तोहार हमार हो गइल? हम तो कौनो ना पूछी न, कहती खेत बेच देऊ, घर बेच देऊ, दुआर बेच देऊ। तो बतिया सही रहल, हमरे भैया के दे देले हो तू। तोहार भैया के दे दे, हम का करी? हमरे बाप का रहा, तोरे बाप का रहा? अरे हमरे बाप का ना रहल पर। अच्छा, खैलू कि ना खैलू? हाँ, खाए है। हैं? खाई ले। भैया वाली आलिन, भैया के दे दे हो तो। चला, चली अपने घर। दीदी, अच्छा ना देनी खाना, भैया दे ना, ना खाना तो हाँ खैलू ना। हाँ, खाए। हाँ, खैलू, बस बात खत्म। भैया देबे करी, उ तो आपन बा। ओने मतलब बेगाना, ओने तो चाचा, चाचा छोटकी मारे से गिलास से बहनी हमके। सच्ची में? हाँ। चलिए बनाया, वो काहे सोचे भैया दे दे हो तू तो काहे की तबीयत ना आइल, आइल तू थोड़ा तो हमरे मती रहल तू तो से। का तू, तोहे ना कुछ देना, तोहार बियाह शादी, हमार कौन बियाह शादी लोन करे रहन? हमें कौन चीज खिचड़ी पचैया तक ना लोगन देत रहना। तो खिचड़ी पचैया जाला, दे रहल जमीनिया तब ना खिचड़ी घुघरी देत रहे, बोझ जोतत रहना लोगन। कबो हमरे बेटा के बियाह में इमली घोटाई ना देना गई ना लोगन, तब ना बेच दे जियरा जरल, तब ना ऐसे थोड़े बेच दे हैं। अच्छा। गल है ना? वो हम गए तउन तो बना दे, तउन तो ना आयल हमरे बेटवा के बियाह में, तब ना बेचे हैं। हम खाली ना रहली हो, हम कटाई लगल अपने बिना बियाह बिना खाली हो गइलू, हमरे बिना ना खाली रहू। अरे दीदी, हमें का सुनावत है इतना तक तू? काहे ना सुनाई? सुनो, देखो, मेरे भैया के काहे ना के देना, पूछो अपने भैया से, इमली घोटा ना, ना हमें कबो खिचड़ी देना, ना रक्षा बंधन देना। का का तू दीदी सकत है? मोबाइल लगा है दीदी, कहा भाभी। का भाई बिट्टी, खरवा खैलू तू? हाँ, हम खा भइली। और कहत रहे, थोड़ा अलमारी में दही रख ले। पी लिए। कैसन सुनकत हो तू? सुनकत हो, हमारे पेट तो हाथ जात हो। दही रख ले बिट्टी, और था रख ले इला, पनीर रख ले। खाई लहू। हम खा गइली। ए, इतना खाना ना देलू का दीदी के भुसुरात है? इनका कर्तव्य होले वाला है। इनका कर्तव्य जब हमरे बेटवा के बियाह में काहे नहीं मिली घोटावा के आए? के आए? काहे के आई तोरे बेटवा के मिली घोटावा? जब देहे रहे बोआ जोतत रहल सब। कहिया बोआ जोतत देले रहू? तू आई लालू, तू लौला ना लालू, तू तो आज अतः पता ना रहो, उनसे पूछा जो नहीं देखे। हाँ, तो उ दीदी अपने नैहरे गल होइहैं, उन्हों भाई के शादी रहल होई। उनके भाई के शादी, अपने नंदी के तो ऐसा कर तू। अब तू बड़ा नगद करे हऊ। करबे, करबे, ऐसा करब अब। तो का करे आलू अब? हमरे चचा बतावा तो एक भगा दे बालू जोन जहाँ से। हाँ, हाँ, हाँ। चचा के चाची के पता चल जाई, ठीक है? जितना सबर करती, ज्यादा कपारे पे मत चढ़ा। भागे, भाग। आलू यहाँ चचा, चचा, चचा करे। चला ठीक है, हम जात ले काम कर दिला। हम जाओ, अब ले घराम से ले खा, देखी तो हिम्मत हाँ, चला, ले ले। चला, आवा। घराम जाब ले, आवा, दूसरे खाए लो खाना, आवा। खाबे के माँ भैया देबे के लिए, खइबे के लिए, ते कभी तबे। अरे करून करे, करून चोदो। हई तो हई बहुत बैलट हो रे। सही सरोजी बहुत बैलट है जो नाई रे, बड़े चर्चा रही है। इज्जतदारे घरे का ना है। अरे हमरे लेके माँ भौजाई नगद है के आइल हऊ। अरे बापा, इनके तब का? इनकर भौजाई नगद है। तब का? चाव चाव करती नगद है इनकर भौजाई। हमें कबो कुल ना कहती तो काहे कहा? अरे बापा रे, तब जा उठा जा, हम यहाँ रह के आइलू हो जा, हटा, हम आराम करे दा, हम जाब अब्बे, रहब ना। आराम, आराम करा, हम जाते हैं। हाँ, जा, जा। जा, बा रमेश भैया, ये उनसे पूछ ले, जा, तो लोन बदे थोड़ी आल हिला। चाव, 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 लोगन इतनी चरखी भइल है। एक मिली पता न कहाँ जानी कहाँ चली गई। बतावा, अरे बप्पा रे बप्पा, इतनी छोटकी तेज बा। अगर उ आज बड़की माई होती न, उनकर का उ दुर्दशा करत, उन्हें तो अउर न दाना पानी दे, सास रहीन है। ए दीदी। का भैया? अबहीं रहबू कि जाबू? नहीं भैया, हम जावत, आज मैं लोगन छोटकी हाँ, जाए दहेज खा। यहाँ जौन हो ना, का करबू? यहाँ सब हमरे अगले बगले के सबही कहत ह, अब का अइलिन है? जब कुल बेच बिकिन लेहलिन है, तो अब का लेवे अइलिन है? हैं? ओंदे तने कदे ताऊ कथो ला आई रहा, हम जात ना रहा तोरे के, जा। बतावा लहो, हाँ? अरे गाँवपुर कहता बा, हम कह दे तो तोहे कौन मरचा लग गल? अरे जात हो जा, मत आया हमरी के है। कौन मार हमें जौन हो मोदा दे के गइल बाऊ, हैं? अरे इतना आजकल दुनिया में भलाई के जमाना हइये नहीं हो। इन्हें ले गए खियाए पियाए हर चीज करे। सरका त। का भल हो? का भल, गइल का? हाँ, गइलिन छनछनाई। हाँ, हवा जाके बैठल दुअरिया के। उ जाई का? तो न जाइए तो का करी तो? आ चुपचाप मार के अब कह दा यहाँ से जाए। तोहरा अब सबके कहे कि हम कहे 4 दिन 2 दिन रही, इज्जत से प्रेम से ओके तो का उनके नाम मिला था का, जैसे हम अपने अरे कहाँ देलू है? ले गए हम जौन खियाए है पैदा तो उनके हाथ गोड़ ना का? हाथ गोड़ ना, अरे तोरे रसोइया में जइहे खाना ना आने? नहीं, यहाँ आए रहे। जैसे ना तो मलकिन बन गया हमरे घरे का। अरे मलकिन ना बनिया, अच्छा ई बताओ, तू तो समझदार हो, कम से कम तोहई ओन्ने खिया पहिरा के खे लोगी हमरे लुग्गा धोती ना आउगे। दे के विदा कर दे, हैं? कहिया उनकर हम जोते ले बोले रहली है, कहते हमार जोतत बोत रहली। जौन कहा थी कुल सुन ले, उन कहाँ जोते बोवे के देहलिन, जेके देलानी वही के अपन बेची देहलिन। बेच देनी। तो का करे यहाँ आवत है, मुँह उठा के बेच देले, नास कर देले तो चला जा। कुल लीप भइले त कहिया पोता आवत है का? चला, जौन होइ गल भाई, अब ओकर बातें खत्म करा। हम तो यह कहब कि जय दिन रहा, तय दिन उनकर इज्जत भाव करा, मान सम्मान हम करा। ना इज्जत भाव करब, तोके करे को करा, हम ना करब। तब ना करिए, तब हम कह दे बहिन जा। हाँ, कह दे जा यहाँ से। हाँ, जा का करे बैठल हाँ, तब। का जरी का करे बैठल है? ना ले सोचे थे लोझा ले अब दे आइल है यहाँ। चला अच्छा, तू सबे न करबू, हम जाते खुदे विदा कर दे। हाँ, कह दे जा यहाँ से। हमरे धोती कपड़ा ना हो। तो चल तू कान तो हूँ। का करे जाई? कह दे कि जा दीदी, का यहाँ रहबू, हैं? खुदे कहबा करब, अगर अब मलकई देखाओ, लतिया के भेजब। नाही, उन मलकई न देखाई है, चला, आवा। नाही, गिलास फेंक देत हई, इतना उनकर चौदहवा बनल है, मलकई देखावत है, फूट जाए तो उनका भत्ता लिया के देई का? कुल बेच बाच के थरिया बर्तन लेके चल गई नी, बटर बटर भाई, के। गलती कर देहलिन, अब का ले जाए के खाली पानी दे दी बाबू। अरे, न मीठा, न गुड़, तो न कुछ। छुच्छे अइलिन, अगर ओनहु का माई, ओनहु का भाई भौजाई रहल हो, तो छुच्छे अउतिन, पाव भर राशन लेके आइल होतिन। बहुत ज्यादा मया था का उनके ऊपर? हाँ, मया अरे, था। मया का है गिलास भाई। ये समझ लिया, गिलास हम। अच्छा, ये ठीक बताओ। कैली, ढेर मारक चाहत रहा। गाँव पुर नात रिश्तेदार यह कही है ने कि अरे, उ तो गलती कैले रहल, तोहू सबे इतनी बड़ी गलती कर सको कि पानी दाना ना पूछ। सब गाँव पुर का तो का करे आइल है। भैया, तार बहिन, तू पानी दे। हमने न तो हम तो देहे है, देहे पानी देहे, खाए के देहे, खाए। ऐसा रहा तो जा बहन के गोड़ो दबा, देखा के साड़ी जा खरीद लिया बा। हाँ, तब। कुल दे दा, विदाई दे कर दा। जा। तोहार सबके के समझा? कमाए के ना धमाए के, बहिन वाली बनल है। चला हम जाते उन्हें विदा कर दे जा, से। जा विदा कर। जा भैया, अब तू विदा सबे कर। जौन हो अपन जौन करे खोआ करत जाए। जा। हाँ? हई हमें तक लीजिए। हाँ। ले ले तो हर जगह लेके चल जाते हैं। चला अच्छा हम जाते हैं, हाँ? जाइए से। हटाओ दीदी, भैया ना तो नीचे बैठल रही है। आलन बड़के इनके शरम ना लगा, कुल्ली पोत के चल गईनी, एको कोना ना छोड़नी, एक छटाक ना छोड़नी कि हाँ, कबो हम नैहरवा में तो हमार कहाँ हम रहब, के करी खाब, के करी रहब। हाँ, सही बात है। हाँ। पूरा गाँव भर तो गरियावत ह, लु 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 करत ह कि काकरा आइल ह, काकरा आइल ह, बेच के गइल ते। सही कहा तू दीदी, कोनो गलत ना कर। माई बाबू के तोरे जी नासी रहल, तू यहीं रहल हो, तू मत बेचले हो, तू नहीं भैया बहिनी के दे देले हो तू, तान मान जान इज्जत हो तो खिचड़ी ह, रक्षाबंधन ह, हर चीज तार, हर त्योहार पर तोके सब आवत जात ना, मानत ना। सब दे, सब कर, सब लेत, बाकी जौन दूसर के देलू पैसा हमना से ले लो तू, बाकी हमना के दे दे। हमना के तो चोरी चोरी लिख देलू, जे जोतत बोअत रहल हमने के दुआरे लिया के दुश्मन बसा देलू। तो उ का करब हमने? वही बात है ना, इनके चूल्ही चढ़ा के आ चलेब का? हम तो भैया न मरनी, न जरनी, न इनके शादी, न बियाह, न आइब, न जाब। हमसे ऐसे ना मतलब हुए। तोसे ना मतलब तो का हमसे मतलब रही? हाँ, हम पहिले बता देते ला। बहुत करतब बढ़िया ना कैले कि चलब उनके हम अच्छो अच्छो करब। चला जाए रहे दीदी, जौन होई तौन कुल बढ़िया। और का? नहीं। अब भाभी का कर दो लोग? कुछ नहीं है। बिट्टी का करब? अरे जाए दे तू, कैसो गइल घर लुटनी हर जगह। बड़े चचा चचा कैले रहनी तो ही भाभी। हाँ, चचा चचा कैले। अच्छा तू बताओ बिट्टी, एम्मा हमने गलत है ला, जब तू खेत कियारी बगीची बगीचा कुल बेच के चल गइलू, तो कौन मुँह लगा के अब आवत हऊ? वो बतिया तो हम कहली तो कहीं आई रहता हूँ बतियावा ढेर का। काहे ना बतियाई, काहे ना बतियाई? बहन बिटिया खाली एक रोटी एक धोती से मतलब रहला, घरे दुआरे से ना मतलब रहला। चला बिट्टी, तू खाना पीना खा, चला तू आराम करा, तोहार बर विदाई भैया से कह दे, साड़ी उड़ी खरीद दिया, तो छुट्टी भर लड़कन का अब रहा। तब का, सही बता। का करे जइबू? अब छुट्टी, जब स्कूल खुली तो जाया। हाँ। चला, जौन खाए के बता दे, भैया लिया दे बाजारे से। अबे, इतने भूख ना लगा, तब बाद में जब ये भैया से जाओ बजारे तो बता दे। चला, ठीक हउआ। चला। चला आवा। चला, ठीक दीदी, चल, हम चल के। करे तो कुल काहे के भैया, भैया कहना चल बहिन, आवत ही भी ना आएन ना, कहाँ बाटन हो? अरे बहिन, हम चल गए सर सामान आने। हाँ। हैं? आ ई कहत रहे, तो रहती काहे न, कहाँ जात अरे भैया, ज्यादा उ छोटकी मारत, बड़की मुँह फुलौले बा, बोलती न बा, कैसे रही? तोहार कुल जीव चोत नहीं, जाए त अपने घरे दुआरे। अच्छा बहिन, जाए आज ऐसन न करे तो काहे के उन्नू बतिया कहना मुँह सही है बा भैया। बात तो सही दे देले होई तो काहे के बिना उन्हें लेती तो करती। देहले रहल होतू, दूसरे के न बेचले होतू, और भैया बाबा के देहले होतू तो आज आराम से आतू, अपन खातू नहातू, इज्जत होत, मर्यादा होत। लेकिन का करबू, उहे दूसरे के बेच देहलू, ओहू के यहाँ गइल हलू, कहलेस कि जौन हो तोहे डांटत रहल है। हमरो दावा रहत के दे, ओहू कौन गलती बा, ओसे तो रुपया ले बाई तब दे, फ्री थोड़ी देहे बाटे। नहीं, नहीं, बात तो सही है। हाँ। चला हे बहिन, हम आइब तोहरी के हैं। चला ठीक है भैया, आया। हाँ। देखा ता कुछ चप्पलवा छोड़ लेनी, कुल की जाबू गे ना गोड़े, तोहार जरी गोड़ तब तोरे समझ चला है, खा जा तू अपन आराम से। चप्पलवा देखा तोहार में ओकर छोटकी छोड़ ले लेसी है। तो चप्पलवा चला वही बजरिया में तोहे देवाई दे। गोड़वा जरत भैया, डोल वही सब सामान खरीद के तोहे दे। चला, आवा, चला, ठीक बाटे।